एतना कुल लकड़ी गाजे रहन, लकड़िए एको नाई देखात है बहिनी, यह मोटवरका खाली देखात है। ई कवन लगुआई करत ही ललकी दखिनहिया, एतना कुल चैला चीर के धरा रहा, भरे रहन पूरा, ओकरे बाद महिया एक्कौ नाई रहि गवा। ऐसा जौनो चीज ध्यान नाई देबो, ओका फूके बैठी रहत ही दुनो मिली। अब बूढ़ा से कहि दीथे गैस भरुआई दियो, ये दुनो जनी गैसे बनावे, इनके सबके बस के नाई है चूल्हा बनावे के। मने खाना बनावत ही इनके सब कि खाली लकड़ी फूकत ही। महीना भर चूल्ही पे नाई बनावत भय, सारा लकड़ी ओरुआ के धई दिही। केरवो रोम ना एक्को घर गिरत है कि तनिका सब्जी उब्जी बनत एकाध जून, खरीद के न लावक परत मोल, एकाध जून पकौड़ी उकौड़ी बन जात। जहिया शुरू होई, तहिया कुल पेड़े में गिरी एक्के लागे घर। तो गाँव भर मा बटनी बाँटो, नाते बाते में पहुँचवावो, का करो जब अधिकारे खुई जात है। अरे का हो जिज्जी, केरा ताकत ही, एक्को केरा नाई है। केरा नाई ताकित हम माई लोग, ई लकड़िया कुल कौन मेर लगाई कि ओरुआई डारी दुनो जनी, एतना चैला चीर चीर भरा रहा। अरे ई काव कहत ही जिज्जी, मने यहाँ से एक्को लकड़ी हमरे लई नाई गयन है, जौन छत प गाजा रहा वही में से लगावत रहन। मने नाई लई गई दुनो जनी लगावे खरती यहाँ से, तो कुल लकड़िया कहाँ चला गवा? एक्को लकड़ी देखात है चिरल का? अरे जिज्जी, का होई गे कुल लकड़िया? एक लकड़ी नाई अबहीं हमरे लई गए हन अमा हमही की। जौन छत पर रहा वही में से दखिनहियो लावत रही, हमहू लइके आवत रहन, वहीं से लगावा जात रहा हमरे दुनो मिली। अब तो एका बूढ़ा से पूछे के पड़ी, कहूँ बूढ़ा तो नाई लई जाए कौड़ा महिया धरत रही, गाँव भर तापत रही। अरे जिज्जी, अम्मा लई जाती कौड़वा में धरती तो हमरहू सब तो तापा जात रहा कौड़वा, लकड़ी जलत तो देखात ना। तो एकरे मतलब कौनो भतार काटी चोराए चोराए लई गई है। ठंडी भर तापिस है आराम से और चूल्ही में लगाइस है। मने टराली भर लकड़ी रहा होई, सारा ढोए लई गई। अब जिज्जी केउ लई ना गा तो कहाँ चला गा कुल लकड़िया? कई दिन होई गे हमहू ना यहाँ आयन। केरा वेरा को रहत रहा तो वही बहाना चली आवत रहे, शायद केरवा को नहीं घर गिरा है। कहियो अइबे नाई किहन, लकड़ियो को नाई काम लाग। अरे हम देखे होई भतार काटो के लई जात केहू कहिया, तो वही लागे बताइत हम। ऐसे बिना जाने केहू गरियाओ ना जिज्जी। चलो पहिले घरा पूछ लियो अम्मो से और दखिनहियो से। का जानी भाई कहियो लइके गई हुई, हम ना ध्यान दिए होई। अगर जान मिला कि भतार काटो लई गई है चोरा के लकड़ी, तो आज मनई बनाई दिया बन्ने हम। लई जा दखिनहिया, एका चुप्पे से धई ले, आ मोटकी और ललकी का ना देखाए। जब से तू कही हो कि हमार बाली टूटा है बदल दियो अम्मा, तब से हम सोची था कौनी मेर का बदली। कुछ रुपया धरे रहन और कुछ लकड़ी बेचन है, तब बदल के लायन है झुमकी, कहन लाओ तीन तल्लक झुमकी लई देई, कुछ दिन चले, कामे काजे पहिरे लायक रही। ठीक किहो अम्मा, हम सोचते रहन कि यह डिजाइनिया लियब, कहियो झुमकी लियब तो बहुत अच्छा लागत है डिजाइनिया। ललका जिज्जी और बड़की जिज्जी कहत रही ही मेर लिए के। अब हम तुहे खरती लई दिहन, छोट पतुआ रही हमार। अब उनके दुइ जनी लिए जैसे मना कहा जैसे, हम एकर जिम्मेदार नाई हैं। लई जाओ एका धई लियो चुप्पे से। अरे जिज्जी दखिनहिया काव लिए हथवा में जैसे झुमकी, उहे तो हमहू ताकित है ललकी। अरे ई का हुआ दखिनहिया, ई झुमकी उमकी कहाँ पाए, सोनार आ रहे का? अरे रे मोरी मैया, जुरते लई गए होई धइले होई तो ठीक रहत। ई तो आई गई ललकी जिज्जी, बड़की जिज्जी। अरे नाई मोटकी पतोहिया, अरे उ चटकिलिया ला रही अपने पतोहिया खती, तो कहन लाओ देखाए लाई तोरहन का अच्छा लागत है कि नाई, कबो बदलब बदलब तोहरन खती तही मेर लइके आई डिजाइनिया। अच्छा अम्मा ठीक किहू ले आई डिजाइनिया, ला हमरहू देख लियाई, हमरहू सोचित है कि लिए का झुमकिया। अरे बड़की जिज्जी, जौन हमरे सब कहा जात रहा कि यही मेरवा लिया जाए, अब की वही मेर डिजाइनिया एकदम है, ई तो बड़ा नीक है। लाओ देख भाई, हुआ तो लाओ दे आई, चटकिलिया कहिया धे वही दिया अपन सोने की चीज, बहनी यार वार हो जाए कहूँ तो दूसरे के डांट भरे के पड़ी। रहा दियो अम्मा, वैसे अब जाए खा खेते, और लिहा जाब हम ही दे दिया भाई। लाओ नीक का देख लिया हमरे सब। मने कितना देर देखबो, एक दाई देखो चाहे चार दाई देखो, जो अपने तई लई दिया तोहरे सबका खत्ती, तब लागे बढ़िया से देखे ओखे। हाँ जिज्जी, दे दियो अम्मा, दई आवे दूसरे की चीज। ले अम्मा, ले जाओ, दई आओ। दखिनहिया काहे इतना जल्दी करे ही कि ले जाओ, दई आओ? अपना तो देखिस एक घंटा भर। चलो, अब तो अम्मा लइके गई, अब फिर लुकवा के लइके आई हैं, तो अम्मा दे दी है धैली अब कल्ले से। अरे दखिनहिया, सुन तैं, वो पिछुआरवा से लकड़ी लइके आए है? नाही जिज्जी, वहाँ से हम कहाँ लकड़ी लइके आए हैं, छते पर से उतार के लाइत है। का भाई जिज्जी, लकड़िया वहाँ है नाई का? मने देखत रहे केतना चैला चीर के गाजा रहा कुल, एक्को लकड़ी नाई देखात हवे। वह मोटवरका खाली बा जो नीचवा धरा रहा कुल। अरे का हो मोटका जिज्जी, तीनों देवरान जेठान काव बनावत हिउ? ई काव चटकीला जिज्जी, बूढ़ा हमरे तोहरे घरे गई हैं, तू हमरे घरे चली आयु। का करे बहिनी, बूढ़ा तोहरे का करे हमरे घरे गई हैं? अरे चटकीला जिज्जी, ऐसन अनजान ना बना करो। चली गई सोनारे किहाँ, इतना बढ़िया झुमकी लइके चली आयु, बतायु नाई एक्को आखर। अरे ई काव कहत ही तोहरे सब जनी? मने हमरे कहाँ है इतना रुपया बहिनी, हम सोनारे किहाँ जाब? अब तो लागत है भेद खुल जाई। ई चटकीला भतार काटी ना आए होत ना भेद खुलत। बूढ़ा तोहरे संगरिया बोला के लइके गए रही, तब हमहू चली गए बहिनी, हमरे इतना पैसा कहाँ बाय हो सामान खरीदे खातिर। हमरे बूढ़ा गए रही सोनारे किहाँ। तब का, उन्हीं संगरिया तो हम गए रहन, झुमकिया लइके आई, हमने देखियो नाई, हमहीं बीछ दियन है कि इहे नीक लागत है, इहे लइ लियो। अरे दखिनहिया तो जनते होई, दखिनहिया आपन बाली दिहे रही बदल के, उहे लाई है झुमकिया। अरे भतार काटी दखिनहिया, कल्ले कल्ले झुमकी मंगाई है, ओकरे बाद बतावत नाई है। कहत है उ तो चटकीला जिज्जी लाई रही अपने पतोहिया खत्ती। अरे जिज्जी का बताई, अम्मा कहे रही केहू बतायू ना, कल्ले में धई लियो, तो तोहरे दुनो जनी आई गयू। देखियो चटकीला जिज्जी, सास पतोह दुनो जनी कल्ले कल्ले देखत रही, झुमकी ही धरत रही। हमहू जिज्जी आके पहुँच गएन, तो हमरन से बहाना करत ही कि चटकिलिया अपने पतोहिया खत्ती लइके आई, तो हम कहन ले चली तोहरहू का डिजाइनिया देखाई दे, अच्छा लागत है कि नाई। अरे सोची कि एन्ने दुनो मिली ना जानी पावे, दखिनहिया कहत ही अम्मा से कि ले जाओ अम्मा दे आओ उनके किहाँ। अब बूढ़ो हमरे कहत ही लाओ दे आई उनका, धई लिया अपन सोना चानी के चीज हुए। नाई बहिनी, हमरे इतना पैसा नाई है, हम का लइके आई पतोहिया खत्ती अपने? हमार पतोहिया नैहरे गई रही, अपन बदलवाए लाई ही। हमरे बूढ़ा कहत रही नाई है पैसा, अब कौन चीज बेच के लइके आई, ओका नाई पता चलत है। अरे हम बताई तोहरे बूढ़ा का दे के लइके आई है। हाँ बताओ चटकीला जिज्जी, तब इनके बूढ़ा खबर लियाई हम। अरे ठेकेदरवा आए रहा, जौन लकड़िया खरीदत है, तो वही कहिया दे रही लकड़ी। अब हम एका नाई जान पाइन कैसन लकड़ी रहा, कुछ लकड़ी बेची है तोहर बूढ़ा, तो वही खरीद के लइके आई है। बस करो जिज्जी, उ लकड़ी अम्मा के बेचल हुआ और केहू नाई लइ गया चोराए के, यक्को लकड़ी केहू नाई चोराए के लइ गया, वह सारा लकड़िया बेच कहिया और इनका झुमकी बनवा के लइके आई है। बताओ चटकीला जिज्जी, हम गए लकड़ी दिया कहिया दंग रह गए कि यक्को लकड़ी नाई बचा है। ई ललकी दखिनहिया लगा कोरवाई दी कि कौनो चोराए लइ गए। तब से हमरे समझ में नाई कुछ आवत रहा। अब जान पायन हम बूढ़ा का चालाकी। कैसे कल्ले कल्ले में सास पतोह खेल खेल गई, हमरे नाई जान पायन। अब जान लियो चटकीला जिज्जी, अगर यहाँ आए ना होती तो हमरे के कुछ पता चलत नाई। बहिनी आए गए तो ठीक हो भाई, नहीं कहूँ तो हमरे पतोहिया से कह देती कि तोहार बूढ़ा तुहे कती झुमकिया लाए रही, फिर से दिखाई दियो, तो हम अपने घरे चोर बनित। बढ़िया झगड़ा फसौती तोहरे बूढ़ा हमरे दुनो जनी सास पतोह मा। अरे चटकीला जिज्जी, उ तो लिखा रहा कि झगड़ा फसा करिए रे तोहरे घरे, अब हमरे घरे फंसी। अभी बैठी था दुआरी पहिया, आवे बूढ़ा वही लागे, तब बताई वन्ना हम कितना झूठ बोलत ही हमरन से। पतोहिया इनका छोटकिए खाली हुए, हमरे तो कुछ करित नाई है। अरे जिज्जी लाइन रही तो बताई देती कि लाए आन दखिनहिया के नाई रहा झुमकिया, टूटा रहा वकर, तो हमरे झगड़ा करे लागी, तो हमरहू के पैसा जरूरत आटत तो कहियो हमरहू बनवाइत अपना खरती। अरे तो ई तोहरे बूढ़ा के पुरान आदत हुआ, कौनो आज नवाई नाई हुए। अरे आज तो हमसे बुरा केहू हुआ ही नाई, इनका पुरान आदत छोड़ाए के रहब हम। और नाई तो हमहू ललकी कांते कह दिया अपन दखिनहिया के लइके रहे। उनका छोट पतुआ हुआ, उन्हें नीक है, तो निक्की के अपने लइके रहे।